राम राम भैया बहिनी हरा, नीलू कार्टून कॉमेडी मा तुम्हार सब जने का स्वागत है। तो भैया बहिनी हरा, हमार वीडियो तुम्हें कसत लागत ही, कमेंट मा तनी बता दिया करा। और हाँ, सबसे पहले सब्सक्राइब वाली बटन दबा के हमारे चैनल का सब्सक्राइब कर लिया करा। तो चला फिर आज का वीडियो देखा शुरू करी, बहुते मजा आवे वाली है। अरे हो चाचिया, ओ चाचिया, का करती हो? तनी सुनाए हैं। अरे का है बसंती, आज चाची की याद तुहका कहाँ से आए गे? चाची, सही बताओ तो तुम्हार याद नहीं आई है, याद तो तुम्हारे लड़कन के आई है। कोनो लड़का बिटिया नहीं दिखानी है, तै फिर वो तुम्हें घुराओ। कहाँ है लड़का बिटिया, थे से भेजा वही काम हवे। काहे ओरी, कोनो बहुत स्पेशल काम है का कि मोइसे नहीं बता सकती, मोर लड़का से बताई है? अरे चाची, तुमहू का बड़ा भाव देखौती हो पाए लड़का का। मोर लड़का बिटिया पाए मामा ठाया चले गए हैं, तो आई हो कि तुम्हारे लड़का से थोड़ी काम बन जाई, पर तुम्हारा तो भावे नहीं मिलती है। सीध सीध बतौती हो कि नहीं, तुम्हारा लड़का है कहाँ? अब मोही का पता कि कहाँ भपकी है मेछरात हवे, कै मोही रजिस्ट्री में लिख के जात हवे का, मोही नहीं है पता जहाँ होए। अब तो लागत है, यूं काम न बनी। अरे होई का गा, बताई है? कुछ नहीं चाची, अब जब तुम्हारा लड़का नहीं है तो जात हूँ, कोनो और ठाए काम बनी हो। नहीं बतावे का ना बता, का मैं तुही बुलावे गई हूँ कि अबे बसंती त मोही बताओ, अब नहीं हाँ तो इच्छा तो ना बता। हाँ चाची, जाती हूँ मैं, मोर टाइम वेस्ट हुआ था। ए तो मैं तुही गठिया ठाड़ हूँ का, अपने बुलाई से अपने कहती मोर टाइम वेस्ट हुआ था, जाती नहीं आई। बैकला गे है आजकल बसंती, यही के तो भावे नहीं मिलती है। आई गोहार, आज तो लागत है लड़का बिटियन के माछिया मर गई हवे, कोनो नहीं दिखाती है। रोज तो खपरी में यहीं तो गंगाहटी डाल रही है, आज माँ काम है तो कोनो न दिखाई है। का करूँ, का करूँ, इन्हें फोन लगावत हूँ, होई सकत है मोर सुन ले। हेलो जी, कहाँ हो? कहाँ हूँ? जहाँ रह जाते हो वहाँ हूँ। मोहे तो पता नहीं है कहाँ रह जात हवे, धरती में रहत हो कि आसमान में, चुपा बता नहीं सकते हो कहाँ हो? ऐ घर में हूँ, तो धोती बारी है तो धोवत हूँ। अत्ता कहाँ है? आज बैसकार से तो पता नहीं है। अच्छा, मुहिया कहत हो, मैं तो अबे तक घरे में रही हूँ, पता तो तुम्हारा नहीं रहा है। आवत ही हूँ। आहाहाहा, अब तो सुधा जाई, ई घरे में है, इनके का औकात के मड़वा न करे। अब आई मजा। सही है, मड़ई कहा करत है, गाँव में छोरा, गली में ढिंढोरा। मैं गाँव भरे में लड़का बिटिया ढूंढत फिरत ही, मुझे तो ध्यान नहीं रहा कि मोर घर में तुम कोनो लड़कन से कम हा कहू। अब तुही तो फुर्सत नहीं है बसंती गाँव भरे मर से, तो का करो, भूख लागी, तो दो ससुर चाउर उसियावत हूँ। ए तुमहू का चमेली के फादर, ये चाउर वाउर ना उसवावा, जौन मोर आज मन है, वह खाए का लावा। मोर राम दे सुबह से जीभ मा पानी आ चुआ जात हवे, अब मैं कंट्रोल करत करत अनकंट्रोल आ हो गई हूँ। अब तुही कौन माहुर आए खाक है? देखा, मुझसे कानून न बतावा किन, मड़ई धारन बात करा किन। मुही आज समोसा खाक है, समोसा लेके आवा, आज मोर जीभ समोसा मांगत ही। अरे, अरे, खाए है समोसा, कतो नहीं खाए ही का, कि कतो दिखे नहीं आही, कि छुछुआत ही चुने चुने बदे लड़कन जैसे। तुम मुही दुनिया का लेक्चर ना छाड़ा, या बतावा लावत हियो कि नहीं? मुझे सैतान समझे है का? मोरे पास टाइम वाइम नहीं है, मैं फ्री नहीं रहता हूँ तो जैसे मैं नहीं लगते यहाँ हूँ। अरे चुप्पा ले आवा, नौटंकी ना बताओ। काहे ना लाई हो? इतने दिन से खाए नहीं हूँ समोसा। मोर कौन तने मन लुहुर तुहुर हुआ थी, तुम का जाना? चट्ट पच्छ के अलावा अउ कुछ रहत है? अउ कोनो फिकर रहत ही कि तो मड़ैया हूँ? इत्ते का याद आई है कि समोसा ले आता हूँ, मड़ैया हूँ। मो न कोनो सेवा, न सत्कार, न कपड़ा, न लत्ता, ससुर चाउर उसे के खाए का परत हवे, अत्ता ही हम मांगत है व्यंजन। देखा, तुम मुही आपे पुरखन का पहाड़ा न सुनावा, चुप्पा समोसा लावा। अबे तक उपासी रही हूँ, मीठ मीठ मुँहे में भरा हवे, खाए के शकरकंद है। अब मुही का समोसा खाक है, अबहिन लावा, अबहिन यही ताए मा। काहे रे, त कतो के डीआईजी आही का? कि जब नेता कह दे है, अबहिन लाऊं ताए मा, नहीं लौटे हूँ। ना लइहा? उहुं, ना लइहूँ। सही बतावा, ना लइहा? अहाँ, ना लइहूँ। मैं कहा थू ले आवा, नहीं तो बताया देती हूँ। बसंती आहूँ बसंती, अबे बसंती का पावर नहीं दिखे हो तुम। अरे, तो एक दिन समोसा ना खाइए तो खियाए ना जइहे, अना छोट हो जइहे। चुप्पा रोटी बना दे, रोटी खाई बढ़िया बसान के भरता। मैं खइहूँ तो आज समोसा खइहूँ, आ नहीं तो कुछ खइहूँ ना, अना कहू का खाए दे हाँ। ए, हद होई गे, त तो अजीब मेहरिया। देखत हियो भैया बहिनी हरा, यही के दुनिया भर की अतकही। तुम्हारा मेहरिया यही तना अतकही करती हैं? कमेंट में बताओ तो मोही कि मोहे या नोखे की मेहरिया मिली है मोही। और हाँ, हमें नीलू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लियावा करा। बोलू।